इनकई मिले। हो चली जाबई जहानाबाद, बलम ना मन कई मिले। एक त हमरे माई का, का जानी केतना सहिंदा भावत है। रोज कहिहैं पाता तूर ला बहिनी, लाइके सहिंदा लपेट के चुरई डरा, अब बनाई डरा। तीसरे चौथे रोज इनका सहिंदा खवासी लागी रहत है। गयो पाता तूर के लइके आयो, फिर लायो दाल पीसन, धोएन पखारन, तब लपेट के दिहिन, तब धरे है चुरत बा, चुर जाए तब एका काटी, काट के तब तेल में तली, तब दी खाए। देखिए का यही फोनवा टिर्र टिर्र के बा, है नहीं तब। लावा देखिन लिखे का। हेलो। हेलो। हेलो, ई नवा नंबर से के फोन किहे बा? हेलो, के बोलत है? अरे चिन्हती नाय है का? नाही चिन्हत तो नाय है ना, वो बतावा। ना बतावा आपन तब जानी। एकरे माने तोहार बियाह होइगा, तू एकदम से भुलाए गई हमका का? के बोलत है पहिले नउवा बतावा आपन। अरे हम पिंटू बोलत है, चिन्हियो नाय? अरे तू हुआ पिंटू, राम धे चिन्हे नाय आवाजिया हम। हाँ भाई, का चिन्हबू, अब तो तोहार बियाह होइगा, ससुरारी वाली होइ गयू, बढ़िया ससुरारी पाई गयू, दूल्हा पाई गयू, जाए अपने ससुरारी मजा करती है, अब हमका कहाँ याद रखबू? अरे नाही, ऐसन बात ही नाय ना, वो हमें पसंद नाय रहा, लेकिन हमार माई दादा बियाहवई कई दिहिन, तब मजबूरी में रहइन का परत बा। अरे का झूठ बोलत हयू, ना पसंद रहा तो का करे बियाहवा करी हू, देखवारी ना भई रही ही। देखवारी तो भई रही, हमका तो तू पसंद रहे, अपने माई दादा से कहत रहन है, लेकिन हमार माई दादा मनबई नाय किहिन, कहिन नहीं जहाँ हमरे सब करब वहीं करे परे बियाह। तो अपने माई दादा के डर के मारा कई लिहन है, लेकिन उ करेठवा हमका बिल्कुल पसंद नाय ना, ओकरे साथे हम रहई नाय चाही। तो छोड़ काहे नाय देती? अरे तो ऐसे कैसे छोड़ दी? अब शादी बियाह भा बाटे, माई दादा शादी बियाह करे हैं, ऐसे कैसे छोड़ दी? आ छोड़ दी अब तो कौन फायदा पाउब, कहाँ जाब? हमरा ओकरे घरे रहे के नाय मन कहता, एकदम उ हमें पसंद नाय ना। अच्छा ठीक बा, अगर तुहे चांस मिल जाए एकदम तो छोड़ देबू ओका और दूसरे से बियाह कर लेबू? और का, छोड़ तो देबे करबे। अब हाँ, और केहू से नाय, लेकिन तुहसे अगर बियाह हो जाए हमार तो हम जरूर तुहसे दोबारा बियाह कर लेबे। ठीक बा, हम तो तैयारे है, हम तो तुका बहुत पहले से पसंद करत रहन है। अब अगर तू चाहा ना तो हम तुमसे बियाह करे के तैयार है। कौनो उपाय बतौते ओका छोड़े का, तो ओका छोड़ दी, तुमसे बियाहवा कर ली। अब छोड़े के बा तुहका तो हमहिन दिमागवा बताई, कौनो दिमाग लगाई लिया। का बताई, हमार तो बियाह का होइगा, हमार कुल दिमागवा ही खत्म होइगा बा। तू ही कुछ उपाय बतौत्या। अरे भुलाई गयू, तोहरे बगलिया एक लड़की छुटछुटैया भई रही ही, कौने मामला मा, वह उपाय तुहू कई लिया। अरे हाँ, हाँ, याद आइगा। बस, बहुत सही दिमाग बताया। चलत हई हमहू है दिमाग लगाउब। ऐसे ले लिया छुट्टी और तुमसे कई लिया बियाह। लेकिन एक बात बतावा हमका, हम पहिल के छोड़ दियब तो बियाह हमसे कई लेबा ना? अरे हम तो तैयारे बैठा है, तू बस खाली वका छोड़ा, तलाक लिया, हम तुरंत तुमसे शादी करब। तब ठीक बाटे, ठीक बा, हम दिमाग लगाई के आ छुट्टी लियत है ऐसे। तब ठीक बा, फोन धरत है, फिर कभो करबे बीचे बीचे। हम कहत रहन अपने माई दादा से कि हमार वैसे बियाह ना करा, ओकरे साथे हम रहब ना, लेकिन हमार माई दादा धन देख के हमार बियाह कर दिन ओकरे घरे। अब हमार ओकरे साथे रहे के ना मन कहा। हमार बॉयफ्रेंडो देखा केतना स्मार्ट बा, घरो दुआरो के बढ़िया बना बाटे। अब हम वही से बियाह करब और वही घरे बढ़िया शान से रहब। हेलो, हाँ, हाँ माता जी, हाँ, हाँ, दियत है, दियत है। हे अम्मा, खाना लिया? तोहरे समधियनवा से फोन आए बा। बोला अम्मा, बोला, आवाजिया तेज करे है। हेलो, हाँ समधिन जी, राम राम। राम राम समधिन जी। और कहा बहिनी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ समधिन, हाल चाल तो कुल बढ़िया बाटे। ई कहत हई कि बियाहवा भए एतना दिन होई गवा, दोंगवा देबू कि ना देबू? कि वहीं अपने खिया राखे रहबू अपने बिटियावा का? अरे समधिन, ऐसे काहे कहती है? बियाहवा के है, पठाउब काहे न? तब फिर ठीक बाटे, बिहान का हम टिउआ धरवाए ले है, पंडित से पुछाए है। अब बिहान हम पठावत है, विदाई कराए दिही। अरे समधिन, एतना जल्दी? एकाध महीना और रहाई देती। अरे नाही समधिन, देखत हऊ धान वान काटे लायक होए के बाटे, दुनिया टहल आए के बा। आ इहे कम से कम घरा खाना पीना बनइहे, त हमरे सब धनवा वनवा काटी ना लिया। अब सब दिने तोहरन खिया कराइन धराइन, अब हमरे खिया आवे दिया, हमरा संभारे घर दुआर। अब हाँ, बेटउआ हमार कमाए के आए के बा। अब नई नई शादी भई बा वके, अकेले बेटवा रहत बा, नीक लागत बा? अब आपन समय भुलाई गयू का समधिन? अरे नाही बहिनी, भुलाई काहे जाबे, शादी बियाह भवा त। तब ठीक बा समधिन, बिहान हम अपने बेटउआ गाड़ी लेके पठावत हई, आपन जा वैसे अपने दमदस से मिल लिहो, अब विदाइयो कराए दिहो। अच्छा ठीक बा समधिन, जब ना मानत यह पठावा, शादी बियाह करे है सब दिने उनका वहीं रहे बा, त जाए अपने घरे दुआरे रहे, कौनो दिक्कत नहीं ना हम। त ठीक बा समधिन, रखत हई फोनवा, राम राम। राम राम बहिनी, राम राम। तो कहो बड़की दुलहिन, बिट्टी के विदाई करावा कहती हैं का बूढ़ा? कहती हैं त कइ दिया अम्मा, नंदोई आए हैं कमाई के, शादी बियाह भय बा, जाए अपने घरे दुआरे रहें, जाड़ा आवत बा, जाड़न जाए रजाई गरम करें। मोटका तू तो और हरदम तोहरे मजाक सूझा रहत है। ई कहत है कि बिहाने नहीं वही है, तो एक काम करा, जा झोरा वोरा ले आवा, आ चली बजरिया से कुछ सर सामान खरीद ले, साड़ी वाड़ी ले आवे करी ताई। हाँ अम्मा, सही कहत हो, चला यही जून खरीद लाई, तैयारी कई दी, अब बिहान सबेरे अइहैं तो विदा कई दिया जाए। हाँ तो जा झोरा वाला आ, और छोटकी के बताई दे, अपन दुआरा उआरा देखे रहे, नहीं घरे में घुसरी रहे। छोटका, ए छोटका। का बा जीजी? हे छोटका, बिट्टी के ससुररिया से फोन आए रहा, बिहान अइहैं नंदुआई आने, तो हमहू अम्मा जात हई बाजारी कुछ सर सामान लावे बिट्टी के ताई। तो जा जीजी, जा ले आवा। हाँ, तो हमरे सब जात हई, तिनची दुआरे मुहारे लखे रहियो, न गोरू वोरू भैंस वैंस तुराई के यहर वहर कहूँ चली जाए। ठीक बा जीजी, हम देखे रहब, जा तोहरे सब। हे अम्मा, चला अब सड़िया वड़िया खरीदा जाए तो वैसे बड़ा बड़ा झोरा मिले। और घरा वाला झोरवा फाटी गवा बाटे। मुसरिया काटी दे रही वही दिन लाई के, वही टमाटर धई दे रहन, टमाटरवा सहित बोरिया झोरवा काटी दी। ना होए तो काटू प्लास्टिक वाला झोरा खरीद लिए बब्बा वहीं। चला ठीक बाटे, चली अपने अकाउंटवा मा से पैसा वैसा निकाल ली और खरीद ली कुल सर सामान। चिंता ना करा अम्मा, झिनकुआ बप्पा भेजे हैं 10,000 हमरे खतवा पे। चला अब हमहू निकाल के दई दिया। हाँ बहिनी, नंदी हुए, तिनची चहक दहक से विदाई सिदाई करी, नहीं गाँव देश का मनई देखिए तो कहिहैं हो, नंदिया के विदाई रही, भौजाइया कुछ दिया बाई ना की। हमार माई, हमार भौजी कहाँ जाती हैं? कहाँ जात है माई? अरे बिट्टी, तुहे ना पता बा? नंदोई फोन नोन नाई किहे रहे तोहरे लगे, audio call, video call, recording call? नाई भौजी, हमरे लगे तो ना फोन वोन आए रहे। अरे बिट्टी, बिहान तोहार विदाई बा, बिहान नंदोई आवत है, आने तोहका। विदाई? हाँ बिट्टी, विदाई। लेकिन हे भौजी, हम ना जाब वही घरे। ना जाबो? ई का कहत यह बिट्टी? अरे शादी बियाह भा बाटे, गई रही एक महीना रह के आई रही, अब कहत यह ना जाबे। हाँ तो तोहरे सब पठाए रहे तब गई रहन ना, तोहरे सबके मन से गई रहन। अब हम कहत है, अब हम ना जाबे। हाँ? आही रे मोरी मैया, ई का कहत यह बहिनी? एतना रुपया पैसा खर्चा कइके तोहार शादी बियाह करेन, और गई एक महीना रहबो किहू, तब ना कौनो शिकायत किहू। अब विदाई टाइम आवत कहत यह कि अब हम जाबे ना करबे। काहे ना जाबू बिट्टी, कौन दिक्कत बा? घर दुआर नाई नीक बा कि घर का मनई नाई नीक है कि लड़का नाई ठीक बा कि लड़का कमात नाई ना, सब कुछ तो बा, तब काहे ना जाबू? आ जब नाई जाए के रहत, का करे बियाहवे हुआ किहू बिटिया? हमार एतनी कुल रुपया फुकवाई दी। त माई हम तब कहत रहन ओकरे करठवा कि हम बियाह ना करबे। ओनही दादा त कहिन कि नाई हम यही करब, बियाह यही करब। उ कलुटवा हमरे मन का बाई ना, हम बियाह हुआ करब ना हुआ, बताई दिया था। अरे बिट्टी पगला जिन, एतना बढ़िया घर दुआर बाटे, गाड़ी घोड़ा बाटे, और घर में सब चीज की सुविधा बाटे। तिनची संवरे त है, रहबू त रानी बन के रहबू, रानी। कौनो चीज की दिक्कत परेशानी ना होए जिंदगी भर। हम ओकरे खिया ना जाब त ना जाब, हम बताई दिया था। कैसे ना जाबू नानी, कैसे ना जाबू? ना जाए के रहत बियाह के पहले ही ना कह दे होत। का करे हम एतना रुपया पैसा फूक के बियाहवे करी तोहार? बतावा ले। हमरे झिनकुआ के सारी कमाई यही दाने दहेज में चली गए। ना बियाह किहे होतू, कम से कम काने महका, गटई महका, झुमका झाली तो बनवाए ले होइत। एतना पैसा झूठे रद्द करवाए दिहू दान दहेज देवाई के। हे भौजी, ज्यादा ताना जिन मारी, बता दिया था यहाँ। हम कहे ना रहे तुमका कि हमें दान दहेज दिया, का करे दिहू? अब का हुए अम्मा? हुए का? इनके मन का थोड़ा हुए, हम विदा करब। और जइहे कैसे ना? जहाँ बियाह भवा जाए वहीं रहे। हमहू दुनिया देखे हई, जौने सुंदरता पे मरत ही है ना, उ सुंदरता कामे ना आए। एक दिन सब एक खान होई जइहे। चुपचाप जहाँ बियाह करे है जाओ, अच्छे से रहो। ए बिट्टी, बड़ी बदनामी होए, गांव समाज का मनई हँसिहैं। काव कहबू कि कौने कारण से हम नाई जात हई? एक दाईं बियाह करियो, और गई एक आध महीना रहियो, ओकरे बाद अब कहत यहाँ ना जाबे, ऐसा नाई हुअत है। शादी बियाह जनम जनम का बंधन हुअत है। बंधन ना चंदन, हमसे वैसे मतलब नाई ना। हम ना जाब त ना जाब ओकरे कलुटवा की। काहे पगलानी है बिट्टी? गांव समाज में कौनो मान सम्मान ना रह जाए, बड़ी बेइज्जती होए बिटिया, नात रिश्तेदार सब थूकिहैं। हाँ, नात रिश्तेदार हमें खवावे आवत हैं, हमें पहिरावे आवत हैं, नात रिश्तेदार का हम देखी। कौनो चीज से मतलब ना ना, बस हम जाब ना त ना जाब। जाबू कैसे ना, कैसे ना जाबू? बिहाने हम आवत हैं दमाजी, बिहाने तुहे पठाऊ, लेकिन कैसे ना जाती? हाँ तो पठावा, पठावा हमका जबरदस्ती, ना गयन फांसी लगा के लटक गयन वही पंखा में, तब कही वही लागे। बिहाना जाब, बिहाना फांसी पे लटकब हम। अहि रे मोरी मैया, देखत है अम्मा, बिट्टी एकदम पगलाई गए हैं। ओहो बिट्टी, ऐसन कवन बाती होई गए बाटे, तू एकदम से छोड़े छोड़े के है। करिया तो भगवानो रहे, करिया रंग से ना बिजके चाही, सहूर देखे चाही, संस्कार देखे चाही मनई। करिया वरिया के बात ही नाई ना, और कमी बा ओकरे अंदर। और कवन कमी बा बिट्टी, खुल के काहे नाई बताऊ? अब भौजी, कैसे हम तुमसे बताई, हमें शर्म लागत बा बतावे में। बिना बताए जानब कैसे बिट्टी, और कैसे चार मनई से कहा जाए? तो ठीक बा, बतावत हई, जौने लड़का से बियाह करे हऊ ना, उ छक्का बा छक्का, हम ना जाबो करे खिया। अरे अम्मा, का देख के तू बियाहवा कराए दिहु बिट्टी के? इनका तो जिंदगी खराब। अरे मटकी, हम का बताई, लागत बा अगुआ दहिजरा पुतवा हमका फंसाए दिहिस, हमरे बिटिया के जिंदगी खराब करवाए दे। पहिले अम्मा अगुआ दहिजरा पुतवा बलावा, अब बलाए के उनसे पूछा कि मैं जानत रहे कि ना जानत रहे, और जानत रहे तो काहे का अपने सबका फंसाइन। दुलहिन, चला यही लागे फोन लगावा त अगुआ के लगे, यही लागे उनका दहिजरा पुतवा बलावा। अहि रे मोरी मैया, छक्का से बियाह कई दिहिन बिटिया के। तू चिंता जिन करा बिटिया, अगर लड़िका छक्का बाटे त हम खुदे न पठाउब ओकरे घरे तुमका। बतावा, ई सारी गलती अगुआ दहिजरा पूत का हुए, कैसे ले जाए के हमरे बिटिया के जिंदगी खराब किहिन। आवे दिया उनका, तब्बे उनके हम खबर ली थी। हे अम्मा, अब देर ना करा, बिहाने आने आवैया है, अब आजे बात फाइनल कर दिया। चला फोन लगा। ई या, प्लान कामयाब होइगा हम। हेलो। हाँ, का हो हमार करेजा, बहुत खुश बाटी? हाँ, तो खुशी वाली बतिये बा ना, अब तू सुनबा ना, तू खुश होई जाबा। अच्छा, का भवा, होइगा फाइनल का? अरे नाही, अबही फाइनल बात नाई भय बा, लेकिन हम बताए दिहन अपने माई से, अपने भौजी से, अपने माई से कह दिहन कि हम जाब ना वही घरे, उ छक्का बा। अबे गहिन अगुआ के लगे फोन लगावे, अगुआ इहे पंचायत बैठे, तब वही लागे फैसला होए। चला ठीक बा, जल्दी जल्दी फैसला करावा, ओकरे बाद हमहू तुहू कइ लिया जाए बियाह, और रहा जाए खूब मजे से। हाँ हाँ ठीक बा, बस अगुआ आइ जाए, ओकरे बाद लड़का घरे वाले सबका बलवाई है हमार माई, लड़का का बात फाइनल हो जाए। अरे हम अपन तलाक कंप्लीट करवाओ, और वही तू झटपट चला आया, अपने बाबू बाबू से बात किए रहा, और तत्काल शादी कर लिहा हमसे। अरे तू बिल्कुल चिंता ना करा, वहरी तोहार तलाक भा कि यहरी हमार तोहार बियाह भवा। ठीक बाटे। सासू जी, ओ सासू जी। अरे, कहाँ चला गए इनके घर कुल मनई? लगत ही नाई ना कि जैसे आज इनके घरे दुआंगा बाटे। अच्छा, आज विदाई बा ना, हमें लागत सब तैयारी में जुटा। सबका पता है ये बा कि आज हम अवैया है, यही के मारा बिस्तर उस्तर पहले लगाए दिहे हैं। अब हम बैठा था आराम से, अब्बे अउबे करी। मेहरारू से मिले ढेर दिन होई गवा, एकाध दाईं निकर जा, दर्शन कैली, तब जियरा हरियर होई जा। चला अब्बे हमार सढ़ुआइन बढ़िया काजू कतरी, ठंडा, चाय, नाश्ता कुल लइके निकरबे करी हैं। बैठी थोड़ी देर इंतजार करी। अरे बापा रे बापा, हमार बूढ़ा भाला वाला लइके निकरी हैं के थुकताई दादा। लील गाह उल गाह खदियरे जाती हैं इनका। अरे सासू जी प्रणाम। तोरे प्रणाम में लागा आग। क्या कहिस तोहे खटियावा बैठाई का? अरे सासू जी चिन्हत ना है का? हम आपका दामाद हुई। कवन दामाद, कवन दमदुल्ली? ऐसा दामाद जरी जाए आगी में। अरे का भवा माता जी, ऐसे काहे कहत? ऐसे ना कही तो और कैसे कही? हमारे बिटिया के मारे जिंदगी खराब कर दिया कुली घरे, हैं? जब ऐसन कुल बात ही रही, का करे बियाह करे लागे, वैसे रहेगा होते ना हुआ। अरे सासू जी, का अनाप शनाप तू बकती है? हमरे तो कुछ समझे में ना आवत। उठ के भागी जाया हियाँ से, नहीं तब हम समझा दिया खूब नीक के तुमका। हमरे आगे लाग बा दिया ही, हमार खूने खौलत बा तू देख के। हे भगवान, हम ऐसन कवन गलती कई दिहन सासू जी, तू ऐसन बोला? तू तो जवन गलती के है, तवन केहन है, तो सबसे बड़ी तोहार माई दादा और अगुआ दहिजरा पूत के है बा, कि जौन हमारे बिटिया के जिंदगी खराब कर दी, ले जा आगी झोंक दी। अरे हम कही जब तू ना वह काबिल रहत, का करे बियाह करे लाग्या? क्यों बिटिया के जिंदगी खराब करे? अरे भौजी, अब मत पगलानी, नहीं तू पगलाई गयू। आखिर कवन गलती हम करे है बियाह कई के? कवन चीज कमी बा हमरे घर में, कवन चीज, कवन कमी बा हमरे अंदर? हाँ, घर में तो तोहरे एको परसेंट कमी नाहीं ना, सारी कमियाँ तो तोहरे में अंदरवा बा। कहे का चाहती है सब जन? अरे उहे कहे चाहत है जवन तू समझत ना है, समझत ना है का? जब बियाहे काबिल नाहीं रहत, कवन जरूरी रही बियाह करे का? अरे सासू जी, सब का कहत है उ सब जनी? भाई ये दहिजरू पुताऊ ना, जवन जवन लाठी मारे बब्बई ना, कि भगतई भगबे का जान ली, हाँ? जा अब्बा अगुआ दहिजरू पूत का लइके आया। वो नहीं आवे अब्बा, वो नहीं सामने सारी बात ही होए। चिंता ना करे अम्मा, इनका यही रहे दिया। अब्बा अगुआ आवत होई है, वनहु आ जाए, इनहु रहे। इनके माई को बुलाए है, वनहु आ जाए। अब्बा सारी बात दूध का दूध, पानी का पानी होई जाए, सब फैसला यही लागे होई जाए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, हम बैठत हई यहीं। बुलावा, अगुआ के बुलावा, हमरे माई दादा के बुलावा। जब हम कौनो गलती नाहीं की है, तो हम डराई काहे? अरे का भा पंडिताइन, काहे ताई बला लिहू सबेरे सबेरे? आवा अगुआ दहिजरा पूत, आवा, आवा, कइ दी सबेरे सबेरे तोहार स्वागत। यही ताई तुम्हें बलाए है। हे भगवान, कौनो गंभीर मामला बा का? ओहो अगुआ, तोहार दुनिया पचहन निकरे। जब तुम्हें पता रहा कि लड़का काबिल नाई ना, तो का करे हमरे नंदिया के बियाह कइ के ओकर जिंदगी खराब? अरे भाई, भवा का? कुछ बतिया बतउबू सब जनी, केस जिंदगी खराब होइ गई? अच्छा खासा घर दुआर बा, अच्छा खासा कमासुत लड़िका बा, कमी कवन होइ गई? अच्छा, कमी कवन होइ गई? बिना कमी के हमरे सब परेशान हई। हाँ, तो तोहरे सब बतउबू तो कि कमी कवन भई बा? हमरे नजर में तो नाई कौनो कमी बा। ए अगुआ, वह जौन कहे नाई चाहत है, वह कहुआवा जिन। कहाँ रह गए इनके माई दादा? वही दू जने नाई आवत हैं। हाँ, हाँ, फोन करे है, आवत है, उन्हों सब आवत। जय राम अगुआ। जय राम भैया, जय राम। लागत बा बड़ा गंभीर मैटर होइगा बा हो। कुछ कहे सुने यहाँ का तुहे सब? दहेज वहेज तो ना मांग लिहे रहा? जा भैया, दहेज मांगे के होए तो हम बियाहवे में मांगे होइत। हम तो खाली अपने लड़िका को पठाए रहन आज विदाई करावे के ताई पतोहिया के, बाकी और तो कुछ ना हमरे सब कहे। जा भैया, हम सब खुदे दहेज के खिलाफ हई। बियाह होई गवा, 5000 तिलक बरिच्छा कुछ नाई दिन, तो हमरे सब कुछ बलबे नाई किहन। और हमरे तो खुदे भगवान सब कुछ देहे हैं। इतना बड़ा घर दुआर बा, गाड़ी घोड़ा बा, लड़के कमात हैं, कौनो चीज कमी बा हमरे खिया हम दान दहेज मांगब? तब फिर कवन बात होई गई, हमरे कुछ समझ में ना आवा। अरे तो हम समझावत हई ना, ए अगुआ, हम समझावत हई। अच्छा तो ठीक बा, फिर तू ही बतावा का बात होई? भाई पूछत है का बात होई गई? अरे जब लड़का छक्का बाटे तो का हमरे बिटिया के बियाह कराया बस? छक्का बा? अरे तोहार दिमाग खराब बाटे मलकिन, हाँ? मने इतनी इतनी शादी हम कराएन, 10-12 शादी यही तोहरे पूरा में कराए डराए ही, आज तक केहू कहिस कौनो शिकायत ना किहिस। आ तू कहती हाँ कि लड़का छक्का बा। खबरदार समधिन, बिटिया अपन पठावा चाहे जिन पठावा, लेकिन इतना घटिया आरोप जिन लगावा हमरे बेटवा के ऊपर, जानियो? अपने बेटवा के हम पाल पोस के इतना बड़ा किहन, पढ़ाएन लिखाएन, आज हमार बेटवा अच्छा खासा पैसा कमात बा, समाज में उठत बैठत बा, चार मनई से जान पहचान बाटे, आ तू कहत हो कि हमार बेटवा छक्का बा? बुला अपने बिटिया का, पूछा, कह दिया तोहार बिटिया हमार बेटवा छक्का बा। हाँ, हाँ, बुलावत हई ना, बुला पुछावत हई। बुला तक नहीं बुला तो, बुला बिट्टी। अरे राम हो राम, बिना कौनो गलती के हमरे बेटवा के ताई बल्लम निकाले हैं। अगर हमरे बेटवा छुई देहे होतू ना, तो देखा हम का कइ दीत, कइ दीत। बिट्टी, ए बिट्टी। का बा भौजी? ए बिट्टी, आवा, पंचायत बटुरी बा, सबके सामने कह दिया, कह दिया कि ये छक्का है। हाँ, तो हमा का बा, कह तो दिया भाई करब। लिया, आइ गए हमार बिटिया, आइ गए, पूछ लिया। कहो बिट्टी, बतावा, एक महीना जाके रही हूँ, तुहे ना पता चली लड़का छक्का बा कि ना छक्का। तब बताओ, तू कुछ ना कहू, केहू से ना बताओ कि लड़का में कौनो कमी बा, कौनो खराबी बाटे। एक महीना रह के आयु, अब फिर विदाई टाइम आवा, तब तू कहती है लड़का छक्का बा। हाँ, तो का करी, पठाई दे रही, नहीं तो मजबूरी में रहत रहा ना। अच्छा, तो बेटवा हमार छक्का बा? हाँ, छक्का बा तोहार बेटवा, हम ना रहब इनके साथ। सुना, तुहे अपने सुंदरता ज्यादा घमंड हुए ना, तो कह दिया कि हम इनके साथे ना रहे चाहत हई। अब बाकी हमरे बेटवा के ऊपर कलंक जिन लगावा। हमार बेटवा का बा, का नहीं ना, ओका हम जानत हई अच्छी तरीके से। जानत हुआ चाहे ना जानत हुआ, बूढ़ा, हम तोहरे बेटवा साथे नहीं रहे, बस। यही लागे तलाक दिया हमका, मामला खत्म करा। काहे पगलाइ गई हू मलकिन? कौनो गलती होइ गई बा हमसे? आय, काहे यस तू करती है? यस काम ना करा मलकिन, शादी बियाह भा बाटे, इज्जत सम्मान से चल के रहा। और तुहे कौनो प्रकार का दिक्कत परेशानी होए तब कहियो। हम कह दिया, हमें तोरे साथे नाई रहे के बा तो नाई रहे के बा, बात खत्म। एक दाईं और सोच लिया मलकिन, जिंदगी बार बार मौका नाई दियत, एक दाईं जिंदगी बर्बाद होइ जाए तो फिर बनाए बनत ही ना। अरे जा जा, तो अपने जिंदगी के झंखो, हमरे जिंदगी चिंता ना कर। हम इतनी सुंदर है, हमार तो कहूँ बियाह होइ जाए। झंखा तो तू झंखा कलुटऊ। हे, बस, अब आगे बोलियो ना। बेटा हमार कलूटा बा, छक्का बा, का का ना तू कही डरावत है। अब तो हम तनिका खुदे न अपने घर में रखब। ए अगुआ। हाँ मलकिन। यही लागे वकील बुलावा और तुरंत तलाक करावा। जब ई हमरे बेटवा के ऊपर इतना गंदा गंदा आरोप लगाए दीस, एका अपने सुंदरता पे इतना घमंड बा, त ई जाए, जाए, हम तलाक दे दिया थई। तलाकवा देहे काम ना चले बूढ़ा, हमार माई जितना पैसा खर्चा किया बा हमरे शादी ब्याह में, जितना दान दहेज देहे बा, सब वापस करा। कवन दान दहेज देहे है तोहार माई, कवन दान दहेज ले आई है? वह एक ठो पलगा बाटे, चार ठो कुर्सी बाटे, रजाई गद्दा बा, कुल जा लदाई लावा। हाँ, हाँ, उहै जवन बा, उहै कुल दई दी। हाँ, तो जा लदाई ला, चला लदाई लावा। आ सुना, हमहू जितना गहना दे है, हमारा कुल गहना वापस करा। हाँ, लाई ले अपन गहना। 2.5 लाख का गहना बनवाए है तोहरी ता। माथ बिंदिया बा, झुमका बाटे, हार बाटे, मटर माला बा, पावजियब बा, बिछुआ बाटे, बार चोटी बा, करधन बा, हाथे मा का मेहंदी बा, मांग टीका बा, सब दिया हमार। अरे अम्मा, कौनो दिमाग लगाओ तू, गहनवा ना जाए पावत, गहनवा रहत तो हमारे सबके कुछ जुगाड़ लाग जाए। हाँ जीजी, सही कहती है, इसे कि सोनवा चंदिया बहुत महंग होइगा बाटे, मिल जाए तो ठिका जाते, नाहीं खरीद ना पावा जाए। ए अम्मा, वह रजाई गद्दा लाय का करबू? सरि गवा होए पावा वावा, एक दुइ महीना में पानी वानी बरसत रहा, और बहुत होए, बहुत देहे रही होबू, 50,000 का धन देहे रही होबू, और 3-4 लाख, 5 लाख का गहना देहे रही। गहनवा न दिया और न समनवा अपन लिया। रहे दिया, हम कौनो सामान न लइके आउब। जौन हम देहे हई तू हमार धरे रहा, और जौन तू देहे है ओका हम आपन धरे रहा। अच्छा, काहे ना बहिनी, 5 लाख का गहना बाटे, तुहे ऐसे फ्री में दे दी? आपन टूटही पलगा और टूटही कुर्सी जा चल के लइके आवा, हमार गहना दिया। देखा मलकिन, तोहर बिटिया छूट छुटैया करावत बिया, तो तोहर मानदारी ना होए, लड़का के मानदारी हो। तू आपन सामान वापस लिया, इनके सामान वापस दी। तब ठीक बाटे, हमार बिटिया के बियाह में जितना रुपया खर्चा किया है, बारातिन के स्वागत सत्कार में और सब चीजी में, कुल हमारा दिए, उहो दिए, हम 2.5-5 लाख खर्चा भई बा। बस तो हमहू तोहरे खिया बरतिया लइके आए रहन, तो 15-20 गाड़ी बुक किहे रहन, और गाड़ी बुक किहे रहन, ओकरे बाद डीजे लइके आए रहन, बेंजो लइके आए रहन, फिर हियां से लइके गए दुलहिन तो बफर करवाए रहन, सब खर्चा करवाए रहन, दिया, तुहू ओकर पैसा दिया। का करे हम दी तोहरे डीजे बफर के पैसा, हाँ? हम का करे? हमहिन काहे तोहरे बराती खर्चा के पैसा दी, काहे दी? शांत रहा भाई, शांत रहा। अबे वकील साहब आई जाइए, सब बात फाइनल हो जाए। केका काव दिए बा, केका काव लिए बा। देखा अगुआ भैया, वकील वकील का आशा हम ना रखब। चला ई लगे कोर्ट, वही कोर्ट में सारी फैसला हो जाए। हाँ चला, चल तू ना, का हम डरात है, चला। चल बेटवा चल, अच्छा भवा कि समय से पहिले असलियत का पता चलेगा। यस पता हमका चाहबो नाय कर। चिंता ना करा मालकिन, जैसे मैं तोहरे बेटवा छक्का कहे हैं, वैसे एक महीना के अंदर ना तोहरे बेटवा के बियाह करा के देखान, तो हमरो नाम मुखिया ना। और यनहु से सुंदर लड़की से बियाह कराउब, इतना चैलेंज दिया था। जा, जा, मुखिया दाई जरू पुतऊ, के करे बियाह अपने बिटिया के वही छक्कावा से? ए अम्मा, यह मन कहत रहा ना, मुखियावा दाई जरू पुतऊ मोछिया उखाड़ ली। चला बिट्टी, वैसे छक्कावा दाई जरू पुत से छुट्टी पाई गयो, अब आजाद होई गयो। अब कहूँ बढ़िया घर द्वार देख के तोहार बियाह कराई दिया जाए दूसरी जगह। अरे हे भौजी, लड़का हेरे के जरूरत ही नहीं ना, एक लड़का हम पसंद करे है, वही से हमार बियाह कराई दिया। ठीक बा बिट्टी, लड़का बस कह दिया, अपने पापा के भेज दिए, अपन बातचीत कर लिया अम्मा, कराई दिया जाए बियाह। ठीक बा भौजी। अरे का हो हमार करेजा, बतिया फाइनल? हाँ, हाँ, बात फाइनल होइ गई। आज हमार तलाक होइ गई, छुट्टी पाई गए से दहिजरा पूते से। अच्छा, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी। अच्छा सुना, एक काम करा ना, तू अपने पापा का पठाई दिया हमरे घरे, हमरे माई से बातचीत कर लिए और जल्दी अपने दोनों जने बियाह होइ जाए। ठीक बा हो हमार करेजा, तुरंत हम जाती अपने दादा से बात करी। ठीक बा, फोन धरा थई जा। मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है, हो मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है। ला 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 ला। चला समधी जी, लेन देन तो फाइनल होइगा, बस लड़िकवा आई जाए तोहर ओहू देख ली, तब वही लागे चल। अरे समधी जी, उ का बा, हमार लड़िकवा आइगा, देख लिया। हाँ, लड़िका तो ठीक ठाक देखात बा। ठीक बा समधी जी, लड़िका हमें पसंद बा, जितना तू मांगे है वैसे ज्यादा हम दियब। अब चलत हई, बिहान हम सगुन लइके आउब। ठीक बा समधी जी, जय राम जी। ए बेटवा, बिहान तैयार रहा, तोहरे ससुरारी से सगुन आई। अरे हे दादा, ई बियाह हम ना करबै। बियाह ना करबी? ऊ काहे? काहे से दादा, हम दूसर लड़की पसंद करी थी और वही लड़की से हम बियाह करबै। अच्छा ठीक बाटे, तहिका जब दूसर लड़की पसंद बा त कौनो बात ही नहीं ना। देखे वेखे में ठीक ठाक बाय ना, घर के काम धंधा कैले? अरे दादा, वके चिंता जिन करा, खाना वाना एक से एक बनावत है, रोज तुहका सही ना पकौड़ी बनाए बनाए खवाई। चला फिर कवन दिक्कत बा, वही से बियाह तोहार कराई दी। लेकिन पहिले ई बताओ, दान दहेज केतना देई ओकरे घरे वाले? दादा, दान दहेज तो कुछ ना मिले, काहे से एकदम ओकर बियाह भवा रहा, कुल पैसा कौड़ी वही में खत्म होई गवा बा, तो कुछ देइहैं ना, ओकर माई वाई खाली बियाह कराई देइहैं। का कहे सरऊ, बिना लेन देन के हम बियाह कई देबै? मने इतना रुपया खर्च करके तुहका पढ़ायन लिखायन, तोहर नौकरी लगवायन, हैं? और इतना बड़ा घर दुआर बनवायन, तो ऐसे अंजू पंजू खिया केहू खिया बियाह कई देबे हम तोहर? नात बात गांव समाज में हमरा कोनो मान सम्मान बा, इज्जत बा कि नाई ना? कान खोल के सुन ले, जहाँ हम देखे है लड़की, वहीं तुहार बियाह होए। बढ़िया 25 लाख तिलक दिया तो है, और 5 लाख बरिच्छा, फॉर्च्यूनर गाड़ी, सीकड़, अंगूठी, घड़ी, सब अलग से। हे भगवान, हम दादा से अपने कैसे समझाई कि हम उसे बहुत दिन से बतलाई थी, ओकरे अलावा हम केहू से बियाह कई ना सके। तो दादा, हमका दहेज नाई चाही, हम बिना दहेज के बियाह करब। जवन होचा मारब ससुरऊ जाए को हरिया परबा, बीच खो बड़े मुंह लइके, दान दहेज नाई चाही। तुहैं नाहीं चाही, लेकिन हमका चाही दान दहेज। हमका गाँव समाज में आपन इज्जत बढ़ावे के बा कि वहाँ घटावे के बा? दहेज न लेबै। हम दहेज मांगतउ नाहीं है, हमरे हैसियत के हिसाब से वो खुदै दियत है, तो का हम लेबै न करब? चुपचाप जहाँ कहत ही वहीं बियाह कइ ले, नाहीं मार के खदेर देब, निकाल देब घर से, अपने जायदाद से बेदखल कइ देब, जहाँ मन कहे जाके लइके रहे का। हे भगवान, अब का करी? अगर हम अपने मन का करब तो हमार दादा हमका जायदाद से बेदखल कइ दइहें, तब तो हम कहूँ का न रहि जाब। लागत बा हमें अब इनकारे करे के परे बा का। बड़ी देर होई गए, अबहीं बतिया फोनवो नाहीं करिन, अबहीं बतलाने कि नाहीं बतलाने अपने दादा। आहा, आइ गा फोन, हमें लागत बात फाइनल होई गए। हेलो, का हो करेजा, बतिया होई गए तोहरे बाबू से? कहिया अइहैं भी बरतिया लइके? अरे पहिले हमार बतिया तो सुनोगी? हाँ हाँ, बोला। बड़े दुख के साथ आपको सूचित करना पड़ रहा है कि हमारे पिताजी हमारी शादी के लिए इनकार कर रहे हैं, इसलिए हम आपसे शादी नहीं कर सकते। कृपया हमें क्षमा करने का कष्ट करें, क्योंकि हमारे बाप को 25 लाख दहेज, 5 लाख तिलक और फॉर्च्यूनर गाड़ी चाहिए। मेरा बाप फॉर्च्यूनर गाड़ी पे घूमना चाहता है, तो कृपया हमें माफ करना, हम आपसे विवाह नहीं कर सकते। I am sorry and good bye. अहि रे मोरी मैया रे मोरे बापा, अब हम का करी? इनके दहिजरू पुतहु के चक्कर में हम आपन इतना अच्छा खासा मनसेधू छोड़ दिया। करिया भले रहा, लेकिन जीव से ज्यादा मोहात रहा हमार मनसेधू हमका। एक्के दाईं कुछ मांगत रहन, तुरंत लाए के हाजिर कइ देत रहा। इतना नीक घर दुआर रहा, घर में सब सुख सुविधा रही, बहरे निकरे के नाहीं रहा, घरहिन में बनावा खा, सोफा बैठा, गद्दा पे सोवा, झलुआ पे बढ़िया झूला, आनंद लिया। इतना नीक घर दुआर बनवाए रहे, इतनी सुख सुविधा रही, कहूँ शॉपिंग करे जाए के होए, ना बाजार घूमे जाए के होए, फोर व्हीलर गाड़ी में बैठी जात रहन, चली जात रहन, घूमी आवत रहन। ई तो गजब धोखा कइ दिहिस दहिजरा के पूत। अब का करी? अब तो अपने माई से, अपने भौजी से कहइ लायक नाहीं है कि अब हम वही किहाँ जाबे। अब तो बहिनी हमार उहइ निहादी होइ गई कि धोबी कुत्ता घर के और न घाट के। हाँ? एक साल बाद। कहो हे चटकीला बहिनी, कौनो लड़िका हुआ त बतउतू हमरे बसंतिया के ताईं। का बताई हो चटकीला बहिनी, इनके छूट छुटैया भैया साल भर होइ जात बाटे, अब कहूँ लड़िका ही नाहीं ठिकात बा। जे मिलबो करत है, तो केहू दुई लड़िका के बाप रहत है, केहू एक लड़िका, केहू तीन लड़िका के, कौनो दरुहा है, कौनो शराबिहा है, कौनो मोट बा, त कौनो छोट बा, त कौनो करिया बा, कौनो के रहे के ठेकान नाहीं, ना कौनो खाए के ना ठेकान बा। राम धे बहिनी, बियाह देखत देखत, लड़िका हेरत हेरत हमरे सबका पसीना छूट जात बा। तू तो बहिनी चारी वारी आवत जाती रहत हू, कहूँ केहू ढंग के मनई मिले त बतायू, कराई दी बियाहवा, कई दिन ले बैठाए रहा बिटियावा। ये चीज त बा अम्मा, अपने समाज में यह त कमी बाटे। अब्बे मनसेधू चाहे तीन चार लड़िका के बाप रहे, आ मेहरारू खतम होइ जाए, नाहीं छोड़ के भाग जाए, तो ओकर तुरंते बियाह होइ जाए। बिटिया चाहे एक्के दिन की ताईं ससुरारी चली जाए और दोबारा लौट के चली आवे, तो जल्दी से ओकर बियाह होत ही नाहीं। लड़िका ही नाहीं मिलता, केहू बियाह नाहीं करे तैयार रहत, चाहे केतना सुंदर रहे। का बताई बहिनी, बहुत लड़िका देखेन, कौनो इनके जोगे लड़िका ही नाहीं मिलत है। कौनो काना रहे, कौनो बहिर रहे, कौनो सनकहा रहे, कौनो लंगड़ रहे, कौनो टकला रहे। एक लड़िका तो बा अम्मा हमरी नजर में, ओकर घरो दुआर बढ़िया बना बाटे और अच्छा कामो धंधा बाटे और कौनो चीज के हमका दिक्कत ही ना होए, मने अच्छी सुख सुविधा में रहिहैं। अरे चटकीला बहिनी, बस ठिकवाए दिया तू, वहीं बियाहवा कराए दी अपने नंदिया के। वैसे बहिनी ये खेते वेते में नाहीं जाए चाहतिन, घाम में काम वाम करे, अपन वहीं किहाँ रहिहैं, अपन अंदरे अंदरे में बढ़िया मजे से रहिहैं। ठीक बा बहिनी, तो फिर कराए तो दिया थई, लेकिन एक कमी बा लड़िकवा में। चले बहिनी चले, सब चीज भइये बाटे, तो एक कमी से कौनो मतलब नाहीं ना, एक कमी कौनो हुए तो चले। ते पहिले कमियवा तो सुनबू, पहिले सुन लिया, जान समझ लिया तब कहा। ऐसन बा बहिनी, लड़िकवा के उमरिया थोड़ी ज्यादा बा। अरे तो का भा बहिनी, थोड़ थार उमरिया ज्यादा हुए तो का भा, चले। वैसे बहिनी केतनी उमरिया बा लड़िकवा के? ए अम्मा, तोहरे बिटिया के उमरिया 25 साल बा ना, तो ओकर 50 साल बा। अरे हमरी मैया हो, चुप रहा तू चटकीला बहिनी, अभी एतना नाई कि अधेड़ मनई से बियाह कइ देब अपने नंदिया। तब बहिनी नीक लड़िका अब ना पाबू अपने नंदिया के ताईं। एक ठो छोड़े यहाँ तो ऐसन लड़िका मिलिहैं इनका। बतावा, हम अपने पैर पे खुदे कुल्हाड़ी मार लिहन। इतना अच्छा खासा घर दुआर रहा, इतना अच्छा लड़िका रहा, ओका छोड़ के अपन जिंदगी हम बर्बाद कइली। हे माई, माई रे, हम दूसर बियाह ना करबे। ओहे पहिलका जहाँ हमार बियाह भा रहा, वहीं हम जा। ई का कहती हउ बिटिया? पूरे गांव समाज के सामने तू कहे हउ कि उ छक्का बाटे, अब कहती है वही किहाँ जाबे? पगलाइ गए हो का बिट्टी? ओकरे छक्कवा खिया जाए के का? ए भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। उ लड़कवा छक्का नाहीं रहा, हम झूठे कहत रहन उ छक्का बा। ओ ही रे हमारी मैया, हम दूसरे लड़का से बतलाती रहन, वो हमसे कहे रहा कि हम तुमसे बियाह करबे, तू अपन पहिलका छोड़ दिया। और जब हम छोड़ दिया, तू हैया काटा दूसर बियाह कैली, हमसे बियाह नाहीं करी अम्मा। जो भतार काटो, इहे मना कहत बा ना कि गड़सवा लाग तोहर गटइया यही लागे उड़ाई दी हम। ए भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम बियाह हुआ ना करबे केहू से। हम वही किहाँ जाब, उ हमका बहुत मानत रहा भौजी। हमरे अकिलिया पाथर पड़ गया रहा, हमरे अकिलिया भरविष्ट होइ गई रही। बतावा ले, पूरा गांव, पूरा जवार, नात रिश्तेदार के सामने तू कही ई छक्का बाटे। अब कहती है वही किहाँ जाबे। अब गांव समाज वाले कितना मजा लेइहैं। अरे बिट्टी, बड़ी बदनामी होए। होए दिया, चाहे जवन हुआ, वैसे हमसे मतलब नाहीं ना, हम जाब वही किहाँ जाब। चल माई, हमका लेके चल, ले चल हमका छोड़ के, हम वही घरे रहबे। तुहे ऐसे बिटिया त ना मुढ़ा गड़ासा लेके काट दिए, काट के फेंक दिए झाली झंखुड़ी में। हाँ, आई हमार नाक कटाई लिहो। इतना बदनामी कम कराए हो, चली हुआ तुमका लेके वहाँ हमार बदनामी हुए, हम ना जाबे। जा तुमका जाए के हुए। हे मोर भौजी, गलती होइ गई, हमका माफ करा। ले चला भौजी, हमका हमरे ससुररिया ले चला। हाँ, इतनी बेइज्जती करे है, रखी है मैं तुमका? हाँ भौजी, रखी है। वो हमका बहुत महात रहे, हमका बहुत मानत रहे भौजी। हम चली जाब, तुम्हें तुरंते हमका रखी ले। ठीक बा, तो फिर चला। अरे बिटियावा जात बा, तुहू चला जा, चली जा बसंती के माँ। आ जाए चाहे उखाड़ पड़े, ये सस बिटिया जानन ते मर जाए तो भल बाटे। तू हियाँ का लिया आए है? माफ कर दिया जी, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, लेकिन अब हमका अपने गलती का एहसास होइगा। हम कहूँ ना जाब, हम केहू से ना बियाह करब, हम तोहरे साथे रहब। अरे हम तो छक्का होई, तो हमरे साथे कैसे तू रहबू? अरे जी, ऐसे जिन कहा, हमसे बहुत बड़ी गलती होई। अरे के आ भैया, के आया बा? अरे माई, हियाँ आओ, हमरे मलकिनिया को लाई। हाँ? अच्छा, त हियाँ आए हईन विश्व सुंदरी, हियाँ का लिए आए बाई? अरे हे माई, कहत यहाँ हमका अपने गलती का एहसास होइगा, अब हम आए हई यहीं रहे। भागिन जाओ ना, जवन लाठी मारब ना कि भागे रह ना पाउबो। पूरे गांव के सामने हमरे बेटवा के बेइज्जत करियो कि इनका बेटवा छक्का बा, अब आज आए है वही साथे रहे। तूने बेटवा छक्का कहती रहे ना, यह देखा वही लड़कवा खेलावत है। हे मैडम, तनी इनका दिया, ये हुए हमार धर्म पत्नी स्वीटी जी, तुमसे कौनो मायने में कमी नाय है। तुमका अपने सुंदरता बहुत घमंड रहा ना, देखा तुमसे सुंदर मेहरारू लाए। अरे बड़ा गुमान करत रही अपनी सुंदरता अपना, तो जा कइ लिया बियाह। तू तो कहत रही हमका 72 जने मिली हैं, का भवा मिले ना 72 जने? अरे भक्का ऐसे मोबाइल खड़ी का है, चला अब जौन हुआ के रहा होइगा, अपन जिंदगी अपने आपे जब खराब कैली तो मैं दूसर क्यों का? चला अब जिंदगी में हमारे सबके खोपड़ी चूरा वही। ए बहिनी, जौन गलती हम करे है, उ गलती तोहरे सब जनी कब्बो न करत जाए, नहीं हमरे खान जिंदगी भर पछता। बाकी बहिनी, वीडियो नीक लाग होए तो वीडियो को लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया। और जाते जाते प्यार भरा कमेंट जरूर लिखा जाए कि वीडियो कैसी लागा आप सबका।